चली यार, बाबू कहे रहे ना लुइया रखाए रहा, धनिया सनिया का जनी कौन खोद लइ जात हैं सारे। ओ तेरी, कौन आई भोसड़िया वाला लुइया खोदत हैं, दुई मिला। आज इनका सारेन कहाँ काटब गड़ासी से, पकड़ा पहिले इनका तो। ससुरे मेहरारू लगे चपक के सोवत हैं। सारी खेती नाश होइ जाती है, साले परेशान कइ दे हैं यहाँ। बतावा ले। का बुढ़ऊ दादा, कहाँ जात हा तू बरबरात की? अरे पतोहिया, का बताई, सारा खेतिया नाश कइ देत हैं। अजय ना धनिया नोच लइ जात हैं, लहसुन नोच लइ जात हैं, और काल गरहे देखे सारे अलुइयो खन लइ जात हैं। का करबे दादा, इहे उहे यहाँ सबका। बेटानक आजकल कौनो फिकर ही ना रहत है। अरे फिकर का, उनके जेबी से तो लागत लागत ना है। वो तो बात सही कहत हा। हम कहे जाई देख यही बिना जात रहे, निकला रहे, अरे इतनी ठंडी है, सारे बतावा, इनका चाही कि जाए खेत बारी देखी, आ हमका परेशान करत ही ससुरे, बतावा, इनके पैदा करे फायदा का है हमका? सही है बुढ़ऊ दादा। का बताई? अब उहे जमानवै लाग है, अब बोलू ना सकते तू। बड़ा परेशानी है के सारे जवानी में कीड़ा पड़े। ठीक है बुढ़ऊ दादा, जब जिया तब तनिक यहाँ रहा, दुआरे बैठा है। ए भगोली के पतोह, ये कम ना है यहाँ। इनहू ताड़त रही होइहैं, हमका देखी लौटी आवत यहाँ। इनही सब हमार नाशे करे यहाँ सारी खेती। यही देखात ना हो, यही तनी धनिया पाती नोच ली, लहसुन के। आलू पाती नोच ली, लहसुन के। जल्दी जल्दी नोच लेना, तो वहीं बुढ़ौना आई जाए। जल्दी से नोच के भाग गई हियाँ से, नहीं उतारे रहत होए कहूँ। ये कौन है रे? ए, मेहरारू! अरे! लागत है बुढ़ौना आइया का बुलावत है। भागी भैया, नहीं तो वहीं आई। ए, ए, मेहरारू, ए! रुक, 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 ए! का बा, का बा? अरे मेहरारू, कैसी पूछ के ना नोचे आए? तनी के बुढ़ऊ नोचे, सब्जी में डाले बाटे, यही नहीं थोड़े नोचे है। सब्जी में डाले आए का, हम ठेका ले ही का? तनिक नोच लेत का तो चुक जात है का? एमे पैसा नाहीं लागत? लागत है पैसा, इतना ना है बुढ़ऊ कि तनिक हमरे नोचे से चुक जाता, आज हम आए हैं। देखा, पूरी धनिया हमार कम होइ गए। हाँ, तो कम होइ गए, हम नोच के लइ गए हैं। और का? हाँ? बतावत है तू। रोज चोरी करत हूँ, एक दिन चोर पकड़ा जात है। अच्छा, ज्यादा बोले जिन बुढ़ऊ, बताई देते हैं। नहीं, का करबू तू? तब वहीं बताओ, फिर का करबे? देखत हा भैया लोग। का देखिए भैया लोग? बताओ चोरी करत या, सीना जोरी करत या। हाँ, तनिक तनिक पाती लइ ले है तो चोरी करत रहे हम। बताओ, बताओ। सारे बेटवे पतोह नालायक है, नहीं समझ में आवत। हाँ, बहुत आए हैं बेटवा पतोह के। मेहरारू लगे चपक के सोवत हाँ साले, और हियाँ देखत आज जेकर मन कहा हियाँ तेहन लेके चला जाता है। हाँ, तो तू का करे चला है? तू तो रहते सोते घर। हाँ, तो कत आराम ही रहता है कि रोज ही नोचतू। हाँ, नोचतू। अब आया समय का चालू चालू बनो खातिर तनिक नोचिन लेहत का काम होई जावा का? इधर से चलिन जाऊ अब। चलिन जाबे करब का? हाँ, तो बहुत बताओ। हाँ, चला, हाँ, बताओ। बतावा ले। हाँ। काल काल के मेहरारू आए हैं, उनका दइझरू नाती, दोना फारू नच के। तनिक पाती लाई ले, तो आए हैं, ये हुआ अच्छा रहे। काल काल के मेहरारू हमका चरखा पढ़ावत यहाँ, हैं? अबे बूढ़ा ना आई, अबे दौड़ाई के पकड़ी थे। आ ज्यादा चाँव भाव करबू ना, खाई दे मारा भैया, वो सही। तो एक मेहरारू। का बा? सारी खेती नाश होइ जाती है। आ ए ससुरे, पहुड़ के सोवत हाँ। चल तही घरे बताई थे। उनका ससुर का लगाई दू चार कुबरी, आज खेत लखाए, नाहीं सब सारे नाश कइ दिए इन्हन। हाँ भैया। हाँ भैया। कहत ही, नया साल आइ गा है, कुछ पार्टी के जुगाड़ उगाड़ होए कि नाहीं? काहे ना होए? आलू उलू कतौ बोइबा कि नाहीं? अरे यार, बहुत बढ़िया थी खेत देखे में, खूब परा बा। सही में? आलू ढेर ढेर परा बा। कहत ही? हाँ। केउ सुनत ना ना? नहीं, केउ ना देखा बा। कहत चलित एकाध पाती पेल दी। चला। हाँ? चला, बढ़िया मनाओ जाए नया साल। नया साल मनाओ जाए, एकाध दुइ महीना चले सब्जी घरे के। हाँ, सही कहा था, सही कहा था। ना? हाँ। अरे भाई, भले भाईवा हम तू गए ना। हाँ। देखा था बुढ़वा का? अरे भाई, वाह, वाह। तो अरे भाई, ले बा। मेहररुआ देखा कैसे रपटाए बा, देखा, वाह, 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 वाह। अरे भाई। अरे भाई, भले गए ना, हमका तो चाप उल्टाइन दे दे यार। अरे बहुत मारा, बहुत बेकार बुढ़वा बा यार। अरे बुढ़वा ना, जल्लाद आ, जल्लाद। हे, हाँ। अब वहीं लुकवा जाबे, दादा, यहीं कहीं जाए सार। अब भाग जाओ। तो तेरी बात चले होई। हाँ, अब वहीं चले होई। सारन कहाँ? चली घरे तो बताई। हे, उठ, उठ, उठ। का? हाँ यार। गवा, गवा। आवा चली। चला जा। चला। चला, सारे खोद के बहा देंगे। मजे, मजे। क्या बाबू? का हो भाई, सोए के उठा हा तू? का बा, का करी, जड़ात रहन है। जड़ात रहा है तो तोका न जाने के चाही। सब लहसुन धनिया सब उचार लइ जात, यहाँ हम न पहुँचे होई तो एक ठी मेहरारू एक बोक उचार के लइ जात रही। और दे, खाए वाली चीज या, मान ला तनिक लाइन गई। अरे का? खाए वाली चीज या तो मैं पैसा लागत है कि ना, मेहनत करी थे। अच्छा। सुना, जाए के चुप मार के ओका रखाया। अच्छा ठीक है, जाती खेतों में। देखे आलूए सारे निकाल लेता है। ठीक है, जाती खेतों में बैठब हम। जानता है ठंडी में केहू आवत जात ना है, चला सारे इनके मार ली बोई जाए। ठीक है, ठीक है, जा बाबू घरे जा, हम जाते देखी तो रखाई तब। सारे न पता नहीं कौन है, सारे सब उजाल लइ जात हैं। मेहरारू लगे ससुर सोवत है। बे बकैती मारत है। देखे रे आ। चला, तू देखत ना बा। कहाँ गई भाईवा? हाँ। ये सुना। हाँ। वहाँ बीचन दर्रान यहाँ है। हाँ, हाँ, अच्छा, दर्रान बा। झाड़ी बा, चला वहीं उमड़ लीन जा, जा, जनाए ना। चला, ठीक है। खोदी बा। चला, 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 चला। देख ले, कतहूँ देखात ना बाटे, बुढ़वा बहुत। चल, चल, चल। आगे चल, आगे चल। हाँ? अरे, यार, दर्रान बा। तनी दे दो यार, आलू तो। देखो रे। ए, हाँ। ए या। अरे यार, आलू ये बड़ा बड़ा बा यार। और खोदा। खोद। आलू सब वही बरहा में फेंक दे भाई, चल कहीं बिन लीन जाए। हाँ, सब फेंक दिया था। हाँ। चलत कहीं सब बिन लीन जाए। चली यार, बाबू कहे रहे ना लुइया रखाए रहा। धनिया सनिया का जनी कौन खोद लइ जात हाँ सारे। ओ तेरी, कौन आई भोसड़िया वाला लुइया खोदत हाँ, दुई मिला। आज इनका सारेन कहाँ काटब गड़ासी से, पकड़ा पहिले इनका तो। और खोद, और खोद। हे, हे, जेकर खेत बाटे, आवत बाटे। अब आलू, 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 आलू। जल्दी, जल्दी, जल्दी भाग। आज बेटा पकड़ में आया। खाओ, खड़ा हो, दुनो जे खड़ा हो, आज तू मनइन बन जाबे। सारी सीजन के आलू तू जोन खोदे होबे तू, अरे आलू खोदे, आलू खोदे आए हैं ये। के? अरे सारे कहीं, अरे कूदे, कूदबे, कूदबे, हैं? चला तू दुइ जने पहले। अरे साला। ए भैया, तैन दादा चोखा बना। केकरे घरे गए? केकरे घरे गया? हैं? नहीं, सारे पार्टी बनवाई है रे। केकरे घरे गया तू? छंगू घरे गए। आ तू? चल सारे, चल घरे चल, घरे चल, घरे चल, आज बांध के मार सारे। घरे चल ना, भाई भी नहीं, लाते घूंसा बहुत मार, बता देते। चल घरे चल, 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 वो नीम के पेड़ में बांध मार सारे तो। आलू ये ना, गजरिया धर इधर, धर सब आलू इधर। कहा था, छोड़ दे, नहीं, बाबू बहुत मारिया घरे। ना, ना, घरे चल सारे, नीम के पेड़ में बांध के मारा तो दुनू जने का। आज के बाद आलू खोदब छोड़। चल, चल, घरे चल, घरे चल। भैया, जिन लिया जा। चला, ठीक है, आज पहली गलती है, तो कान पकड़, पहले उठे बैठे। हाँ, भैया, हाँ, कान पकड़, उठे बैठे, बैठे। और तू सारे रोया जिन ना, भाई, मारब के तो तमाचा हम बता देते। अरे साला भाग जा। रुक जा साले। साले नहीं के आलू खोदत हैं सारे। चला सारे भाग गया, पहले आलू ये एक लई चला घरे। और रहा सारे वो बिहान से ताड़ी न, अगर मिल गया सारे ही गोड़ काट लेबे। आलू सारे बतावा, अभी इतनी बड़ी बड़ी आलू सारे खोदी जाए यहाँ सभी। चला चलते ही घरे वहीं बाबू को बताई थे, सारे तो आज सब गांड लाल करवाए देब, आगे से मिल गया तो।